हर हर महादेव भैया बहिनी लोग, कैसन हा सब? जल वल बढ़िया चढ़ाई लिहा? हमहू भैया बहुत बढ़िया जल चढ़ाई लिहन। ई का ना हम सोचन कि भीड़ भाड़ ना पड़े तबे नीक है। कांवरिया लइके गए रहन, जल चढ़ाई लिहन, भोले बाबा के दर्शन बढ़िया से मिल गए, दिल खुश होइ गए, राम जाने दिल खुश होइ गए। अरे जीजी, तू तो तहुआने रहे, चलो 3 बजे जल चढ़ाओ, 3 बजे। हमही ना कहे होते, तो ई भिड़िया मइहाँ कचरी जातिउ, हाँ। और देखो, 3 बजे के बाद सब चढ़ाई लीन, हमें सब सुबेरे 4-5 बजे चढ़ावा गए, दोपहर में चढ़ाई लिया गए आसानी से। अरे जीजी, का ना कुल रहिया बतुआत जात रहिन कि 12 बजे से 3 बजे तक ऊ भीड़, ऊ भीड़, राम जाने की। अरे का ना ससिया नहीं ले पावे मने में, काऊ लड़के वड़के होते ना, तो राम जाने एकदम बेहोश होइ जाते वहीं मा। जीजी, यही से हम कहा नीक भरा हमरे जल्दी नहीं पहुँचन ना है, जल्दी पहुँचा जाई तो दादा हमारा बीपी लो होइ जात। हाँ जीजी, आ तुहे तो हम नहीं जानी, लेकिन हम जानत ही कितना दिक्कत, हमारा बीपी हमेशा लो हुआ करत है। हाँ भतार काटो, तोहार लो हुआ तो हमार हाई होइ जात है, जानी कि नहीं? अरे हम कहू चाहत रहन भिड़िया में दबाए, लेकिन सोचत रहन जल्दी पहुँच जावा जाए और का। तो चलो कौनो बात नहीं, अच्छे चढ़ गए ना। अब भैया लोग सोचा सब कि हमरे सब झोरवा में का लिया ना, तो झोरवा में भैया लड़िका सन भरिया हन, और सियानूर बिंदी, चाकू पाकू, कलछुल पलटा बहुत सस्ता मिलत रहा, 10-10 रुपए, कुल लइके भर लिया है। ललका दखिना जौन जीव कही सन के सब ली। अब भाई कांवरिया गयन है, 2-3 दिन होइ गए, घरे पहुँचे तो लड़के चाऊ माऊ, चाऊ माऊ करे रहे हैं, अम्मा का लायू, दादी का लायू, तो हम कहन भर लिहा चली, केहू के ना कहे रहा कि कुछ नहीं लाइन, पतोहू खैती लाई लिहा ना, बिटियावन खैती लाई लिहा ना, और का ना है लड़िकवन खैती, सबका खैती कुल सामान लाई लिहा है। भैया तोहरा सबका लिए कोई तो हमरे घरे चला आयो। अरे भैया जानत नहीं हो, जीजी एक चीजिया तो बतइबे नहीं कीन भैया, 3 किलो पेठा लीन, 3 किलो पेठा के बहुत बड़ी दलिद्दरी नहीं जीजी। हाँ भतरा काटे, एक ठो तू ही नहीं, का ना दलिद्दरी नहीं, हम तो दलिद्दरी नहीं है। का ना, जौन चीज पसंद रहा तो ओकर सब दलिद्दरी होइ जात है। तब तो का करे जिलेबिया पियल के खात ढेर कुल्ले। तुम्हें तो जिलेबी मिल जात है, किलो के खाई लेबू। हम तो पेठवा लिया है, घर भर का बाँटब। हाँ, अपन नहीं बताउती, दूसरे कहे चल दिए थी। अरे जीजी, गुस्सा ना, मजाक करत रहन भैया बहिनी लोग से। और काकी सजने हँसी हैं कि हमारे बड़की जीजी इतना पेठा खाती हैं। आ तू तो रिसही पड़ी गई, हाँ, नहीं तो कहू लाई नहीं कुछ। आ देखा ललका जीजी तो 10 प्लेट चाट खाई नहीं, आ का ना चाट खराब होइ जाते ना, भरी उलौती, जानियो। अब देखो दखिना ना बोली तेकर मतलब ना है कि हम सुनाओ भी सीढ़ी, ठीक बा? हाँ, आ है कांवर लेके चुपाई मार साथे से अच्छी से चलो। धनी है दादा, दोनों जनी अक्कई मेर मिलियो। हाँ, हम तो मजाक करी थी कि हँसत बोलत रास्ता कटि जाए, त दोनों जनी गलुक्का फुलाई लियो। तोरे लोग से तो हँसी मजाक नहीं करे लायक है। राई दो, तोरे लोग से हम नहीं बोलब। ये बच्ची जाती है, एक ठो काजनी कहाँ खुआ जाती है, नहीं बतुआ जावे, तोरे से जा अपन रास्ता पकड़ी के। चला ठीक बा, दखिना है, कौनो बात नहीं, लेकिन अब ना कुछ कहियो। जानती हो कुल बात काजनी काहे केउ कह दिया था ना, तो दिल पर लाग जाता है। हाँ, ये मेरे के बोली बोल देते, खाए पिए केउ कह देते, दलिदरिन सलिदरिन कह दिया था, तो हमरे आग लाग जात है, सही बताई थी। ये मना कहते कि ना पीस के पी जाई। अरे नाई जीजी, पीस के ना पियो दादा, अब गलती होइ गई, सॉरी, अब नाई कुछ कहबे तुम। चला चुपाई मार के दखिना, हाँ, अब बोला ना ज्यादा, हाँ, अगर बातचीत करे को तो ढंग से करो, ना ई कुल अब हम ना कही वही। ठीक बाटे जीजी, तुहे नाई कहबे दादा। अच्छा हे बच्ची हे, सुनत हयू? हाँ दीदी बोला, ये का कहा थी? ए बच्ची, तोहरे सब कहाँ से गए रही जला चढ़ावे हो? अरे दीदी, कहाँ ना, हमहू हमार अम्मा दोनों जनी मनिकापुर से आए रहन। आ तो जल वल चढ़ाई के अब जात हई। हमरे अम्मा हमहू बची रहन, वो तो सब चला गए हमरे साथे के। तो हमहू अम्मा अपने जाई थी बा रहियम, का ना इतना सब पानी धाना पियावत रहे, दुई जगह ही का ना खाए ना, वो हलवा और चना और पानी पियन है। और थोड़ी देर आराम किया है बच्ची, तब का ना है निकरियन है, पीटम होइया तीहा, भोले बाबा का जय हुए, चलित बाय घरे पहुँची थे तो थोड़े आराम आराम करत। हाँ बच्ची, हमहू देखे न। अरे बहुत जगह ही ऐसे टेंट लगाए रहे, डीजे बजाए रहे, और का नाम है, हलवा, पानी और चना, चाय कुल फ्री करे रहिन। जितना कंवरिया लोग ये लौट लौट आवे, सबका चाय दिए, पानी दिए, हलवा दिए, चना दिए, और सब खाए पी के तिरिप्त हुअत हुअत अपने घरे पहुँच गवा है। हमहू दुई प्लेट खाए रहन, बड़की जीजी नाई खाए ना, ललका जीजी, हमहू तो पीछा तनकाए दिहन ना। हाँ, काई बड़की जीजी कुछ दे देते तो गुस्साइन जाती। अच्छा देखी ना, ये डिजइया बाजत रहा, तो कतना जेरा मना खाए रहिया, पर नचते आइन तब जीव भरा नाई। यह जीव कहे और नाच लियाई। चलो अब घरे जौने दिन भंडारा करे, वही दिन ही नाचब हम। दखिनाहा तू आयु। मने हो लिया जीजी, काहे ना आइब? हो देखा, भंडारा तो हमहू ना करबे। हम तो सोची थे जीजी कि सजने मिलके इकट्ठे भंडारा कइ लिया जाए। अच्छा ये दीदी, तोहरे सब कहाँ से आए रहू? अरे बहिनी, हम तो गौरा चौकी से उठाए रहन। गौरा चौकी से गया ना अयोध्या, अयोध्या से का ना जल भरे ना, फिर आकर वहाँ ना मंदिर चढ़ायन है और फिर चली आयन है। अच्छा दीदी, हे दीदी, वो जौन मोटको जनी है, सुनन में गाना वाना गावत ही बहुत नीक के, कहि देती एकाध ठो भजन वजन सुनावत चलती। अरे बहिनी, तू ही कहि दिया, हमसे तो भड़की है मैं। वह हम उनसे ना कहा जा, तू ही कह देबा तोरे कहे सुनइहैं। अच्छा ठीक बाटे दीदी। ए मटकउ दीदी, तनी एक आध गाना ना सुनाई देती, सुने नहीं तो बहुत नीक गावत ही हऊ। हो देखा बहिनी, हमें मटकउ कहत ही, कौनी ओर से हम मोट नजर आई था बहिनी तुहैं? हाँ, ये मीडियम शरीर कहते तो मटकउ कहत ही, ऐसा सीधा कह देती है दीदी गाना सुनाई दे, तू कहती हूँ मटकउ। अब जिउ तो जरि गा है, लेकिन अब बोलबम मा गए रहन, ये सुनाई गुस्सा थई। चला ठीक है, बाटू भजन वजन गावत चली थी, रहिया हाली खतम ही नाई हुई जानत है। हम तोहर पसंद जनी हो, और केहू ना जाने, हे शिवजी हम मनी हो, और केहू ना माने, तोहर पसंद हम जनी हो, और केहू ना जाने। तोहके पसंद भोले भंगिया धतूरा, तोहके पसंद भोले भंगिया धतूरा, मेवा मिसरी नाही खाई हो, और केहू ना जाने। हम तोहर पसंद जनी हो, भोला केहू ना जाने। तोहके पसंद बाबा बाटे चिलमिया, तोहके पसंद भोला बाटे चिलमिया, और कुछु नहीं भाई हो, अरे केहू ना जाने। हम तोहर पसंद भोला जनी हो, और केहू ना जाने। भगिया जगई हा बाबा, असरा लगल बाटे, करिया ना नजरी से दूर हो। हे शिव जी, करिया ना नजरी से दूर हो। तोहरे सिवा हम केहू के ना मानिले, करिहा ना नजरी से दूर हो। देहा आशीषिया भरपूर हो। भोला जगा जगावे आइल बानी, भगत तोहर कब से खड़ा है। जगाए बाबा तनी खोला केवड़िया, जगाए बाबा तनी खोला केवड़िया, भोरे भोरे हम मनई हो, भगत खड़ा दुअरिया। चला बहिनी, अब गाना साना होई गया, थोड़े दूर और घर बचा है, आ हाली देना घरे पहुँची, नाती पोता सब इंतजार करत हैं। लेकिन जीजी हुआ चाहे जवन, बड़ी मजा आई, बड़ी मजा आई। कांवर उठाए में राम जाना बहिनी लगबई नाई करा, थका हारा कुछ लगबई नाई करा। आगे साल से अब हम कम से कम ये 5 साल नहीं 10 साल उठइबे कांवर। आ जीजी अब की बार तोहरे दुइ जन के लाई नहीं, अब की पूरे गाँव में की मेहरारून के लइके आइब। भैया बहिनी लोग तोहरे सब उठावा करो कांवर, बहुत अच्छा लागत है। अरे रोड पर चलब ना, इतना मनई रहते राम जाना, ऐसा लागत है कि स्वर्ग में पहुँच गए है। हाँ, भोले बाबा के दरबार में पहुँच के तो औरो खुशी महसूस हुअत है। आपो सब उठावा करो कांवर, बहुत फलित हुअत है। भोला बाबा जवन मंगबो दई दीहैं। हाँ, यह देख लियो, हमार मुराद पूरी होइ गया, हम चढ़ाई आइन जल, अब रउओ लोग चढ़ाई दिया। चलो बच्ची, दीदी, हमहू पहुँचे वाली है अपने घरे, और तोरन का रास्ता अलग, हमरन का रास्ता अलग है। जाओ, हर हर महादेव बोल बम, हर हर महादेव बच्ची। अमर ये, हो देख, उन्हन मेहररुआ ढेर कुल सामान झोरा में भरे हैं, तहूँ कुछ लइ ले नहीं, का ना है लड़कवा रोइहैं घरा। अब भाभी कहिहैं कुछ नहीं लेके आई है, गए रही हुआँ बोल बम मा। का कहिहैं भाभी भतार काटे, 1 रुपया दिहे रही, हैं? जब उनके लड़कवन कत्ती कुछ लेके जाई, 5 पैसा सामान नहीं लेके जाब, जब 1 रुपया नहीं दिहे ना, अपने पैसे से आए, अपने पैसे जाई थी, का हम लड़कवन का ठेका लिहा है का?